कबू बतावा, मठोरना अपने चाची के लियाइ ग रहा महाराजगंज बजारे। अबइ तक बतावा, 1.5-2 घंटा होइ गए, अबइ तक लौटबइ न किहेन, पता। अरे, बजार से आइ गए का तई? हाँ, आ गए। हैं? चला ठीक बा, हम कब्बे से लखत रहे। ई बताओ, कुछ खाए हुए भी तो हमका लियाई है कि नाहीं? नाहीं हो, खाए भी तोहे ना लियाई, हम आपन सामान आने गए रहे कि? अरे बतावा, जय दाएं ते जात है, कुछ न कुछ हमें खाए भी तो ले आओ थे, आते कैसे ना याद देते है, मजाक जिन कर देखाई। कहा था तोहे कुछ ना लियाई है। और अभी तो रुको। अब यही याद देखा, अब तोहर मजाक अब निक नाहीं लागत आई है। ना मानबे? नहीं। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाला तो से खाइन वाला तोहार सब सामान है। हाँ। No, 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 no. अच्छा। खाबे?